दुबराई गए बालम जोतई हरा, दुबराई गए बालम जोतई हरा, जोतई हरा राम, जोतई हरा राम, जोतई हरा, दुबराई गए बालम जोतई हरा, दुबराई गए बालम जोतई हरा। जब जोता हरवा दुअरवा पे पहुँचई, जब जोता हरवा दुअरवा पे पहुँचई, अरे देखई कि नेसुआ पे कोयर धरा, दुबराई गए बालम जोतई हरा। हो दुबराई गए बालम जोतई हरा, जोतई हरा राम, जोतई हरा राम, जोतई हरा, दुबराई गए बालम जोतई हरा, दुबराई गए बालम जोतई हरा। जब जोता हरऊ आंगनवई में पहुँचई, जब जोता हरऊ आंगनवई में पहुँचई, अरे देखई कि अंगने में बर्तन धरा, दुबराई गए बालम जोतई हरा। हो दुबराई गए बालम जोतई हरा, जोतई हरा राम, जोतई हरा राम, जोतई हरा, दुबराई गए बालम जोतई हरा। जब जोता हरवा रसोइया में पहुँचई, जब जोता हरवा रसोइया में पहुँचई, अरे देखई कि चूल्हवा पे अदहन धरा, दुबराई गए बालम जोतई हरा। कि दुबराई गए बालम जोतई हरा, जोतई हरा राम, जोतई हरा राम, जोतई हरा, दुबराई गए बालम जोतई हरा, दुबराई गए बालम जोतई हरा। जब जोता हरवा कोठरिया में पहुँचे, जब जोता हरवा कोठरिया में पहुँचे, अरे देखई कि रनिया के पीर बढ़ा, दुबराई गए बालम जोतई हरा। कि दुबराई गए बालम जोतई हरा, जोतई हरा राम, जोतई हरा राम, जोतई हरा, दुबराई गए बालम जोतई हरा, दुबराई गए बालम जोतई हरा। तो भैया हरे, पहिले के जमाना रहा, हर बरधा चलत रहा। हमरे बाप खुदे किसानी करे हन, खुदे हर जोतत रहेन हैं। अब इनकर तो नाय पता बा, इनकर तो नाय देखे हई, लेकिन भैया हम लोग किसान हई, मौरिया हई, खेती बाड़ी बहुत करी थे, बहुत जाने हई। बचपन से देखत चली आए, हमरे बाप जौन रहेन हैं, वो घर ही रहत रहेन, तो हर जौन है हमरे हियाँ चलत रहा, बरधो रहत रहा, और वहीं हरे बरधा से भैया आलूओ खनात रहा। बड़ा मजा आवे आलू बीने में, जब हमरे बाप जौन आए ऐसे आगे आगे हर लइ जाए, पीछे पीछे हमसे कूद कूद आलू बीनत रहे है, ठीक। और हियाँ जब आए है तो यहू रहा, इनके बाप जोतत रहेन है। लेकिन भैया अब जौन जमाना चलत है, दुनिया भरे का ट्रैक्टर पुल निकर गवा बाटे, निपोरवा ढमकनवा, तब से भैया जान ला कि ई सब चीज गायब होइ गया। अब तो केहू घरे देखाइन के न मिले, जुजबे जुजबे घरे कुछ मिल जाई देखे के, नहीं तो पुराना चीज एकदम गायब होइ चुका बाटे, कौनो चीज ना मिलतई। तो अभी तो हमरे हियाँ जुआठो पड़ा बा, हरो पड़ा बाटे, हमरे यहूँ पड़ा, वहूँ पड़ा बाटे। बाकी भैया अभी कुल काम जौन है ओराई गवा, ठीक, जब से ई ट्रैक्टर वैक्टर कुल निकल गवा। तो भैया, हमारी वीडियो कैसन लाग, आप सब कमेंट में ज़रूर बताओ जाए। आशा करत है कि आप सबके बहुत अच्छा लाग होई। और आप सबसे रिक्वेस्ट बा कि आप सब ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करत जा। अगर चैनल पे देखत आत गया तो सब्सक्राइब करा, अगर फेसबुक पे देखत आत गया तो फॉलो करा। इधर देखा, हमरे महादेव एकदम सना सन्ना बाटेन। हम तो भैया ठंडी पड़त है चाँप के, तो जैकेट उकेट पहिन के तब वीडियो बनावत है। हमके पता लाग वहाँ जड़ा उड़ा जाबई, तो गाना के संती और कुछ होए लागी। एक मारी जैकेट पहिनी भैया में और मोट हम लागत है। ये तो एकदम दुबरान सही में लागत है, हम एकदम देखा पहिने है मोट लागत है। वो एनही जैकेटिया हवे ना, तो फिर ज्यादा कुछ लूज लाज बा, एकदम ढीला ढल्ला बाटा है। तो चला फिर मिलत है दूसरे वीडियो में। Bye bye, Tata, love you.